85 नंबर कहाँ भैया चप्पल आवत है? बहुत चूतिया मनई। दिव्यांश वाली दुकनिया ही है तो आए। हाँ, लागत तो बाटे, वो बहुत, बहुत अच्छा बा। यार, लेकिन दुकानदारवा साला पागल है आधा। चूतिया है। हाँ। चली ना चली? चला देखा जाए तो पट जाए, लाई लीन जाए तो कौनो बात ही नहीं। चलाओ। हाँ। और देखा जाए यार, दुकान तो मेंटेन लागत ही है। चला हाँ, बैठा। बढ़िया तो, आओ बैठा हो, आओ। लेकिन दाम काम तू ही कहा। अरे कह लीजिए तो अरे बैठा के। कबले चलब ऐसे यार, मेरे चप्पल अरे जान दे, गरीब आदमी है, बैठा। हाँ, खरीदवा दे लेकिन। एकदम, एकदम बैठा। चला ठीक। भैया, चप्पल दिखाओ यार। अच्छा भैया, कै नंबर लागे? बढ़िया वाला दिखाओ, हाँ, पहने वाला। कै नंबर लागे तोरे? हमें ना यार, इनका चाहिए भाई। हमका चाहिए। अरे तो तू बोला, तू काहे बीचों में कूद अरे सथवा आओ बाटे, खरीदवाओ तो नहीं कहा है। अच्छा, अच्छा। हाँ। कौन चप्पल चाहिए भैया? आए? पहने वाला, पहने वाला। पहने वाला चप्पल दिया। अरे कौन जमींदार लेबा, बाहुबली लेबा, कौन चप्पल चाहिए? यार बाहुबली सही रहे। ऊंची हैंडल के लेबा कि ऊंची सैंडल के लेबा? का हाई हील, हाई हील कोनो आई है। हाँ, हाई हील के सैंडल। बस, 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 कि पबजी लेबा? कौनो नंबर 1, नंबर 1, हाई हील वाला कौन नंबर 1 चप्पल आए? हाँ, सब बोले रहे 6 नंबर या 85 नंबर। दिखाओ, दिखाओ, दिखाओ भैया, दिखाओ। कै नंबर? 85 नंबर। बढ़िया। 85 नंबर कहाँ भैया चप्पल आवत है? बहुत चूतिया मनई है हाथ में। हमका चप्पल तू देवाओ, चाहे जैसे देवाओ। एक मिनट, एक मिनट। 85 नंबर का आवत है? 85 नंबर कच्छा आवत है। अच्छा, अरे यार, कच्छा। जय यार। सैंडल ना, जूता लिए काम का, जूता। बनियान कहाँ तहाँ लिए यार, बनियान लिए। का लिए का है? चड्ढी लेबा, बनियान लेबा कि 85 नंबर के तो चड्ढी उहे आवत है, अंडरवियर। बनियानो आवत है। यार, तू पहले का तुमका कही ग्राहक मनई। देखा, अरे हम कौन कंपनी के? अरे हमका जूता दिया का सर, तू कहता है का खरीदवा होता है का, का करबे हम? अरे पहने का भैया ही चाहिए, 85 नंबर तो लेके चंपल है कि ना है? चप्पल 85 नंबर भैया, 6 नंबर लागे कि 7 नंबर लागे, 85 नंबर चड्ढी बनियाइन आए, अंडरवियर और बनियाइन। अच्छा, दुकानदार तू हुआ कि हम है? का तुमका लिए का है, पहले एका बताओ। इन्हें 85 नंबर चप्पल दिखाओ बस, हुआ है तो। 85 नंबर चप्पल, एक से एक पागल आए जात है सारे। दुकानदार किंचा सनकी है, कम सुनत है। अरे सनकी ना, ले देखा, एक नंबर के चप्पल है, देखा। इनके मेहरुआ ता ना चाही भाई, इनके ता चाही। हमरी ता चाही, का करबा या का सैंडल यार, कैसे तू हमका एक बार कहबा हमें ता जूता खरीदा, जूता। उनका गजब, गजब, एक से एक ग्राहक आ जात। हाँ भैया, ऊंची हील की चाहिए, बढ़िया चप्पल दिखावा यार, मतलब इतना दूर से आवे, थोड़ी बहुत शर्म कर लिया था, 1 घंटा बादाम थोड़ो खाई। रुक जा भैया, बैठा 2 मिनट, इनका निपटाए दी देते हैं। ठीक है, ठीक है। हाँ भैया, कै नंबर बताया? 6 नंबर चाहिए। 6 नंबर। देखा, ये नंबर 1 पे है, नंबर 1 पे चप्पल है ये। मजबूत तो है, लेकिन थोड़ा कोनो उस मॉडल में दिखाओ। बहुत ठीक है, थोड़ा ठीक ठाक नवा डिजाइन में। ये नई डिजाइन में आई है, देखा। ठीक है ना? हाँ, नवा तो है। फैंसी है। क्वालिटी है भैया, गारंटी है 2 साल के। हाँ, क्वालिटी तो है। मुलायमो है एकदम। हाँ, बढ़िया चप्पल है, नंबर 1 पे। तो ये वाला पैक कर दी ना रोहन? हाँ, ये वाला पैक कर दिया। ठीक। पैसवा बता जा, पैसवा। अरे यार, चुप रहो। अरे, समझ लेंगे। बता, बता। हाँ। अरे, ऐसे कितना कैसे? भैया? हैं? भैया, 230 रुपये। तोहरे ताईं। अरे, जूता ना मांगे ही, चप्पल मांगे ही यार। जूता चलो, जूता बाद में ले लेंगे। नहीं, जूता के भाव चप्पल में दिया ना। 230 रुपये भैया तो है। हाँ, ठीक। अभी जूता इनका दिखाई दी भाई ना, हाँ। कब शामा है, हाँ, हाँ, उनका दे दिया, हम तो ले ले, उनका दे। ये एक नंबर के है। कहो भाई करा, हमें ता यहाँ खरीदबा? ए भैया, ए, हाँ? इनका चप्पलो जौन चाहिए ना, हाँ। इनके ताईं चाहिए, इनके ताईं, दादा, इनके ताईं चाहिए। ई लेडीज चप्पल आई। 6 महीना होइगा बाटे, चप्पल के दर्शन ना भा बाटे। ई लेडीज चप्पल आटे। लेडीज ना आए भैया, ई है हम बेचत बेचत इतनी उम्र होइ गए, तो का लेडीज नए फैशन में है, नए लुक में है यार। यहाँ पे C लिखा है ना? समझाओ। यहाँ पे C लिखा है, यहाँ पे। नवा, नवा तो मांगा था, नवा डिजाइन क्या, नवा आवा है यार, नवा इसलिए नवा लुक में आई लेडीज ना, जेंट्स I है बेचत बेचत। अरे, बताओ चमकत आई। अरे, चमके ना, का पुरान पुरान देखा है? जौनी किन जइहे जनाए, हाँ, चप्पल पहिने आए, तो ना जन्म होएगा है। तू से कहत रहे दुकानदार सही नहीं ना, हम लेब ना। आ बेटवा, आओ, आ भाग जाओ। हाँ। आ भाग जाओ, बस। का किन जाए? तू यही समारे, ग्राहक ना समार पउबा। अरे यार, जब दई देहे यहाँ तो तुमका संभारी, एक उमरिया है, एका संभरबे। अरे तो चला ये भाई। थोड़ी ना बैठा है, चूतिया है का? हम ले लो। अरे बैठा, हमका बैठा, ना लिए बैठा, रुक जा। नहीं, हमका लिए इनके नहीं ना, हमका लिए इनके नहीं ना। दुकानदारी जा, जा, सीख लिया, ठीक जा, है? भागा, जा, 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 हट। जा तो। चला फिर, चला, चला फिर, फालतू में टाइम ना खराब। चलो। चला। चला फिर, चला। चला, फालतू टाइम ना खराब करा फिर। लेके जाते हैं यार। का, ले जा। निकले। बताया। दूसरा देखा जाए, पसंद ना दुकान तो तू पहले बताए। चला, चला, चला।